तो आज के दिन हमारा देश आज़ाद हुआ था और आज ही 15 अगस्त के दिन 2 अक्टूबर को गांधी जी का जन्म हुआ था और इसी दिन गांधी जी को गोली मारकर उनकी हत्या कर दी गई। लड़किया, एक चीज ही बतावा। जी गुरुजी। 15 अगस्त के जौन समय तो आइ गया आज, कुछ गाना वाना याद रखे है? बहुत तगड़ा इनाम रखा है। ए पृथ्वी, जौन कुछ तैयारी करे हो गाना का, सुनावा। गुरुजी, गाना तो ना याद हमका। अरे कौनो भी हो, छोटी या बड़ी हो, कुछ भी हो, सुनावा तू। एक गाना याद है गुरुजी, बहुत छोट के है। कितना बड़ा, मतलब कितना छोटा है? अरे वो मतलब गाना ज्यादा बड़ा नहीं है। अरे दो चार कड़ी का है? हाँ, एक कड़ी। एक कड़ी, अच्छा चलो सुनाओ, एक कड़ी सुनाओ। मैं आप सबके सामने एक छोटी सी गीत प्रस्तुत करने चल रहा हूँ। उसमें जो भी कमियाँ पाई जाएँ, उसे सुनने का महान कष्ट करें, वरना लात घूंसा भी खा सकते हो। शुरू करी गुरुजी? ई का बोलता है तू? तो ऐसे तो बोला जाता है। अरे बढ़िया बोला हो, ओमा ई का लगा है? गोरी गोरी गोरिया, चौड़ी बा सड़किया, बान्ही बाटे फीता से नाप के। चला आव तू दबाई के, केहू रोके नाही तोका हो जाए के। ई कौन गाना आटे? गुरुजी, ये बताओ रे, कड़ी याद है? चुप मारे चल के बैठा, याद कर दूसर गाना। चला। सही नहीं ना का गुरुजी? एक घंटा लागे, चुप्पे जाके बैठा। एक गाना और है, फिर का ओका सुना दी? अच्छा, सुनाओ। एक कड़ी हो है गुरुजी। सुनाओ, एक कड़ी सुनाओ। हे राजा, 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 जल्दी से तू हूँ आजा, बना बा लिट्टी चोखा, आके तू हूँ खा जा। खइबा जो एक बार तो मन करे तोहै बार, बार, बार। बहुत मस्त गाना है तोहार, मतलब चुप्पे फिर से याद करा जा, दूसरा गाना। जा। ये ना सही गुरुजी। जा बैठ चुप्पे। बादल, तुम उठो। हाँ गुरुजी। सुनाइए कुछ गीत वगैरह। आदरणीय गुरुजी एवं प्यारे बच्चों, मैं आप सबके सामने एक छोटा सा गीत प्रस्तुत करने जा रहा हूँ। अगर कोई त्रुटि हो तो हमें क्षमा करें। सारे तीरथ धाम आपके चरणों में, ए गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में। बस गुरुजी, ये इतना आता है। एक छोटी सी और मार दो, बहुत मस्त आप गाना है। गुरुजी, एक ही याद है, सुना दी, बस ज्यादा ना ना, लेकिन चुटकुल्ला या। चुटकुल्ला है? चाहे जौन कुछ हो, सुनावा तो। एक दिन गए गुरुजी हम बजारे। अच्छा। हुआँ से लाए भिंडी, हाँ। कद्दू और ओकरे बाद गोभी, बैगन। हाँ। तो लाइ तो घरे धई दीन। अच्छा। तो घरे धई दीन, हाँ। तो ओमा कद्दुआ भिंडिया से काव कहता है? अच्छा। हाँ, ओमा कहता है, हाँ। कि श्रीमती भिंडी से बोले कद्दू लाला, अरे गोभी क्यों गोरी, बैगन क्यों काला? अच्छा बादल, ई बतावा। का गुरुजी? मतलब पहले के सब्जियन बोलत रही, गावत रही, काहे? नाही गुरुजी। हाँ। ई चुटकुल्ला या, हमरे आजा बाबा मतलब सुनावत रहन पहले। अच्छा। हाँ। यह बहुत मस्त चुटकुल्लो रहन, तोहार गानो रहन, एक नंबर। चला ठीक है गुरुजी। तोसी अच्छा तेज लड़किया बाई, एमू देखा। ऐसे लंठ है गुरुजी। एक पैसा के दिमाग ना है ना। ए चिर्री, आवा सुनावा। गुरुजी नमस्ते। नमस्ते। कौनो ढंग से गीत सुनाओ बढ़िया अच्छी। अरे आवाज आ रही है? का हो गुरुजी? फूंका जी, चालू हुआ, गावा तो। तो भाइयों एवं बहनों, आप सबके सामने एक छोटा सा भाषण प्रस्तुत करने चल रहा हूँ। जो भी गलतियाँ हो, माफ़ करना। एक मिनट रुका, हियाँ बहिन के है जौन कहता, सब भाई तो हैं। ना ही, इनके अंदर कुछ मीठा गुण है ना। का हो गुरुजी? ई का हो बोलता है? कुछ नहीं, बोल दे वैसने। हाँ, तो गीत सुनाओ, चला। तो आज के दिन हमारा देश आज़ाद हुआ था और आज ही 15 अगस्त के दिन 2 अक्टूबर को गांधी जी का जन्म हुआ था और इसी दिन गांधी जी को गोली मारकर उनकी हत्या कर दी गई। ई सब कांडवा एक दिन भा? गलती हुई गुरुजी। हाँ, तो कायदे सुनावा। तो आज ही के दिन डॉक्टर भीमराव अंबेडकर संविधान लिखे थे। का हुआ गुरुजी अब? तो जैसे केहू सिखावत है साहब। आज के दिन कहाँ संविधान लागू भरा? संविधान ना, संविधान। आज के दिन कहाँ संविधान लागू भरान? आज तो देश आजाद भरान है। पहले बताओ, का पढ़े आते? गुरुजी। बोल। याद ना बा। याद ना बा? हम कहती संझा सबेर कापी किताब खोल के पढ़े थे को अक्षर? पढ़ी थे गुरुजी। हाँ, तो उल्टा सीधा का सुनाता है? इहे याद भा रहा नहीं। हाँ, हम कहती ठिकाने सुनाओ को सुनाओ ना, मारा बीसन को देता का, यो जान लिया। बिचवा के एक लाइन भूल गए ही। अरे तो अब दूसरा सुनावा। याद ना आवा कुछ गुरुजी अब एकरे आगे। जा बैठ भाग फिर। जय हिंद, जय भारत। नमस्ते गुरुजी। नमस्ते, जा। आसमान, एक गीत तू आज प्रस्तुत करब बढ़िया कौनो तो। मेरे प्रिय भाइयों एवं भाइयों, आप सबके बगल में मैं एक छोटी सी कविता प्रस्तुत करने जा रहा हूँ। जो कुछ भी गलती हो, कृपया करके मुँह पे कहें, पीठ पीछे ना कहें। तो मैं अपनी कविता शुरू करने जा रहा हूँ। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओगे डर जाएगी, बाहर निकालोगे मर जाएगी। यह याद करके आया है? का बात तो? हाँ? कायदे सुनावा। सुनावत है गुरुजी। गुरुजी, एक भाषण तैयार के बाटी। कायदे सुनावा। सुनावत है गुरुजी। आज 15 अगस्त के दिन 1947 दिन रहन, मतलब सन रहन, एमा देश आपे आजाद भा रहन। आज एक दिन जो ना नया प्राइम मिनिस्टर बना रहन, चुनाव लड़े रहन हैं। 15 अगस्त दिन ये सब भरान है? ये बताओ, तू पैदा कब भरे है? गुरुजी, 15 अगस्त के दिन। 15 अगस्त दिन पैदा भए रही। काहे मार? और ओकरे आगे? और एकरे आगे हमार जुड़वा भाई भरान। जा बैठ, भाग यहाँ से। पगलापन सूझत है तोहरे। सुखा, उठा तुहूँ आवा, एक गीत अच्छे से कौनो प्रस्तुत करा, चला। गुरुजी, लड्डुइया कब बटे? अरे शांत रह बे, बटत यह लड्डुइया। सुनाओ अच्छी ढंग से कौनो। मेरे प्रिय भाइयों, आप सबके बीच हम एक गाना सुनाने जा रहे हैं। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती उगले हीरा मोती, मेरे देश की धरती। बस गुरुजी, इतने हुए करते। अरे संझा कापी किताब खोल के 1 घंटा बैठा थे, पन्ना में ध्यान दे थे। जा बैठ, भाग यहाँ से। कहते गुरुजी। हाँ। इनामो दे दे जौन गनवा गाए है। इनाम लेबो? भाग चुप्पे। मिला था पेंसिल मिट्टा उट्टा। चला जाए चुप्पे हियाँ से। तो जितना लड़किया बच्चा है सबके भैया, हम तनिक गाँव चलते ही कुछ दूर तक के देख्या। नमस्कार। जय सरस्वती माई की। बाबुल का घर छोड़ के बेटी पिया के घर चली, के कैसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है, मिलन है जुदाई है। जय हिंद, जय भारत। गुरुजी, हाँ। लड्डुइया। अरे पीछे बंटत है, ले लिया जाए। चलो लड्डू ली जाए यार। तो नमस्ते भैया, अरे आप सबके मेरे चैनल में स्वागत है और आप सबका 15 अगस्त के ढेर सारी शुभकामनाएं। तो भैया, अरे वीडियो में हमसे सबसे जौन भी गलती भवे थोड़ी बहुत, आप हमका सबका माफ़ कर दिए। और वैसे तो हम सब गलती ना करे ही, ऐसा लागत है ये भी ना। और बाकी अगर आप सबका लागे कि हम सब थोड़ा बहुत गलती भया तो माफ़ करिहें। और बाकी वीडियो अच्छा लागे तो लाइक करिहें, शेयर करिहें, एक प्यारा सा कमेंट कर दिहें। तो मिलब अब आप सबका अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। 15 अगस्त आप सब अच्छे से मनावें। Bye bye.